सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। सिंगार अधूरा रहता है, जब तक ना पड़े सजना का नजर, जब तक ना पड़े बलमा का नजर। सिंगार अधूरा रहता है, दिलबर ता, दिलबर ता, दिलबर ता। त भाई बहिन, हमरे खुशी के राज जानत हो कि नाई? आज 2 साल पे हमरे मनसेधुरी आवत ही, 2 साल पे घरे आवत ही। हाँ, विदेश से। हम खूब बढ़िया सज के तैयार वार होइ जाई, जौने हमरे मनसेधुरी आवे तो देखत देखते ही रह जाए एक बार। हाँ, नजर हटाई ना, नजर हटाई तो दुर्घटना घटाई, एक ना तो नजर हटाई ना पावई। तो भाई बहिन, पानी जरूर पी लेई, या समय पे मिनटों मिनट पे पानी पियो। तापमान जानत हो 49-50 पे पहुँचा है। हाँ, यही के नाते अब हम पानी पी ली, ना तो हमार मेकअप छूट जाई। नहीं देखो, अबहिन अपने मेकअप सेकअप पे लाए हैं, अबहिन इनका मेकअप सेकअप नाई खतम भया, भैया पहुँच गई। अरे ये भौजी, भौजी हो, अरे तोहर मेकअप सेकअप नाई खतम होई का? हैं? भैया पहुँच गई। अरे का हुआ छटकऊ, हमार मनसेधुरी आई गई ना, मनसेधुरी आई गई ना हमार। अरे दादा रे दादा, अरे चला देखी हमरे मनसेधुरी आई गई ना। हाँ, तोहार अम्मा तो लुटते हुई है हमरे मनसेधुर कई। तू यही शंका में मरी जात ही, अब यही मेकअप करो, वो गिलास टूट जाई तो वही डाँड़ भरियो, दूसरे गिलास लाई लाई पानी पियत ही। हाँ, अब चलो जल्दी से, भैया पूछत हैं कि कहाँ गई। खोल के राखब हम तो गेट, हम तो करब ताहर वेट सजना। आना आधी रात बात करनी है प्राइवेट सजना, आना आधी रात बात करनी है प्राइवेट। अब्बे हमरे झिनकुआ के पापा यहीं अउते हुइया पिछवारे। उन्हें हम सनकी मनकी दई के अउ आए रहन है। उनसे हम कहे रहन पहिले, जब वो जात रहिन है कमाए, तब्बे कहेन है कि जब तू अइबा तो वही पिछवारे मिलेउ हमसे। हाँ, अउ अब्बे अउते हुइया हमरे झिनकुआ के पापा। बताओ, झिनकुआ के पापा रह कहाँ गइन? बताओ, इतना देर से हम वेट करी थे उनके, हाँ? कहाँ रह गइन? कुंडी ना खड़काना राजा, सीधे अंदर आ जा राना। बताओ ले, कहाँ रह गइन? पिछवारे मिले हमसे ना आइन। अरे भौजी, काहे चक्कर काटत ही हो? भैया कमाए कहाँ ही नुआ है, आ? आ तोहार अभी दर्शन ना पाइन, तो पिछवारे काहे चक्कर काटत ही? अब का करत ही छटकनू? भैया तहार का करत ही ना? अरे ये भौजी, भैया नहाए धोए के फारेस होई के, अब गाँव के मेहरारून से मिल के, ओकरे बाद सिवाने निकर गइन मोबाइल लइके। जब से कमाए के आइन, उनके हथवा में से मोबाइलिए न छूटत है ये भौजी। बहुत शहरी होई गइन भैया, ऐसे बोलत हईन कान का, हम तो समझ ही नाई पायन। हाँ जान, अभी मैं फोन कर रहा हूँ डार्लिंग, ऐसे बोले वोले लागिन भैया, 2 साल में बदल गइन। वो न का इतना दहिजरू के पूत कई मजाल होई गए, हाँ? उच्छिन गाड़ के नतिया गाड़ के कि आइन कमाई के हमसे मिलिन नाई, पहिले चल गइन गाँव के मेहरारून से मिले। आई जादू टोना किया हुआ, कैसे कहत रहिन है जादू टोना, हाय हेलो, हाँ? ई कैसे कौन लत लग गया है? अब्बे जाब यक्कई खूचा मारे परनवा तुरंतई भक्क से फेंक दी है, हाँ, तुरंतई। और याद आई जाई उन्हें, याददाश्त उनके चला गए हुई ना, वापस ही आई जाई कि हम किए हुई, उनके कुल सहरवा, उनके भूत, उनके जो उन्हें कलियजा में डाल देबई। हाँ, बताओ, हम नहाए धोए के फ्रेश होई के हम तैयार भइन, 2 घंटा पानी पी पी तैयार भइन, लाली लिपस्टिक लगाए, हाँ? आ ये दहिजरू पूत नहीं के गाँव में निकल गइन हमसे मिले बिना, हाँ? इतनी इनका हिम्मत होई गई, बताओ कई कि मोटका दिया भी कई इग्नोर कई दीहिन होई, हाँ? मोटका दिया भी कई इग्नोर कई दीहिन होई, अब्बे हम बताई थे। भौजी, हम्मे एक बात ही बताओ तू, जब भैया आई तो गयू काहे ना, तू पिछवारे काहे चली आई, हम्मे यह राज बताई दियो। ऐसा ना है छोटकनू, तनी ज्यादा चापलूसी में ना पड़ जाओ, मेहरारू मर्दे के बीचे में ना आवा करो। हाँ, कूटन वाली कूटी जइहे, सास पतोहिया एक होइहे, तनी चुगलखोरी तू बंद कर दो। हाँ, अब मर्दे मेहरारू बीच का बात हो, काहे हम यहाँ आई गए तो तुम्हें काहे बताई? हाँ, जाओ तू आपन काम करो। जा ये भौजी, तोहरे इंसानियत नाम का कौनो चीज नाई है। हम तो सोचन भले के लिए बताई दी, चलो हमसे का मतलब है। हाँ, हम जाइत है बाहरे। बताओ भाई बहिन, भलाई के जमाना नाई है, हैं? हमसे पूछी, हम बताएन, ओकरे बाद उल्टा सीधा कहे लागी। आ जाए, ऐसे है यही तब इनके साथे हुआ था ऐसे। हाँ, हेलो, हाँ जी, हाँ, हाँ, हाँ जी, हाँ, हाँ, सब एकदम कुशल मंगल से पहुँच गए हैं। हाँ, हमारी फिक्र करने की कोई ज़रूरत नहीं। हाँ, हाँ, अरे हम अपना परिवार में आ गए हैं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलिए ठीक है, रखते हैं फोन। हाँ। करे मटकी, सब हमसे मिले आइन, और ते कहाँ के ऊ हो, हैं? मास्टराइन, कि ते हमसे मिले नाई आए। पता तोरे खुशी नाई भई, तोर मर्द आई गई, हाँ? तोर मर्द 2 साल पे आइस है, और ते मुँह फुलाए के पिछवारे बैठी है, हाँ? ये दहिजरे के पूत नहीं कई, तुमसे हम कुछ कहे रहन है ना? तुमसे कहे रहन दहिजरे के पूत नहीं कई, कि जब कमाए जात हो, आए तो हमसे पिछवारे मिलो। और यही हम घामे चिर्रासन में हम तहार वेट करी थई। और तू गाँव वाले से मिलकर तब आए के हमसे दहिजरे के पूत मिलत हो। अरे तो भाग्यवान, तू हमार पिछवा काहे वेट करत रहू है, हाँ? ये कौन तरीका हुई, हाँ, कि पिछवारे तू आइके बैठ गऊ हमसे मिले बिना? 2 साल के बात हमरे याद रही, हाँ? 2 साल के बात काव रहा, काव नाई रहा? अरे दहिजरा के पूत नहीं कई, हमहू से पूछ लेव 2 साल के पहिले के बात तो हमरे याद है। तोहरे कैसे भुलाई गई, हाँ? कैसे भुलाई गई? हम तोहार प्यार में इम्तिहान लेत रहन, टेस्ट लेत रहन है कि देखो हमसे तू कितना प्यार मोहब्बत करत हौ। 2 साल के बात याद रहत है कि ना याद रहत है? पिछवारे तू मिले आवत हो कि नाई, तू आयो नाई? हाँ। ऐसन हम यहाँ आए के गलती कइ दिहन घरे। ई एसी में ठाट से सोवत रहन है। ई गर्मी में आइ गएन तहार थोबड़ा देखइ। अब रोज तहार सुबेरे शाम थोबड़ा ऐसे रही, सही नाई रही। जब फोने बतुआइबू तो इतना अच्छा बतुआइबू, जैसे लागत कि हम आइब तो हमार गोड़वा धोए के पी लेबू। हाँ, और जैसे घरे आइ गएन तैसे दहिजरे पूत नतिया गाड़ा तहार शुरू होइ गई। हाँ। तहार वैसे करमवे रहत है, यही के नाते, हाँ। और कैसे तो जादू टोना करत रहे फोने में कि जानू रखो, जानू बाद में बात करेंगे। ई जादू टोना कैसे तो करत रहो, कैसे बतियात रहो है, हाँ? बताओ, हम 2 साल से आँख हो कन्हराई गए हमारा गोरत गोरत। नास भाई आँखी में चश्मा लग गई, तुम्हें देखत देखत रही कि अब यही है हमरे सजना, अब यही है। आँखी में चश्मा लग गई, और तू दहिजरे पुतिया जादू टोना दूसरे करत है हमरे सिवा। अरे भाग्यवान, ई तूसे के बताई दिहिस है? हाँ, तोहरे सिवा हमरे जिंदगी में और केहू बाई नाई। अरे तू कम बोझ है हमरे ऊपर कि हम यक्को बोझ और उठाई लिया भला भाई, यक्को बोझ तो उठाई नाई पावत ही। हाँ, तो दुई बोझ कहाँ से उठाई लियब? पहिले तुहे डील करी तब तो केहू को डील कर पाइब। तू ही के ना डील कर पाई तो हम तो दूसरे का डील करब। ए दहिजरे पूत नहीं कहिया, कहीं तो तू हमसे प्यार मोहब्बत नहीं करते हो। मने बताओ, हम तोरे लिए बोझ है? हम तो सबसे कही थे पति हमार परमेश्वर, हम बोझ होई गए तोहरे ऊपर, हाँ? कि तुम्हें हमें डील करे का नौबत आई गई। बताओ ले, ई दिन देखे से पहले भगवान हमें उठाई लिए होते, हाँ। भगवान समझदार हइन, भगवान सोचत हइन कि जब तुम्हें लई जाब अपने सथवा तो तू भगवान के मुड़वे चाट डरबू। अरे तू नास भाई भगवानो के नाई छोड़बू, गरियाई डरबू। यही नाते भगवान तुम्हें इतना जल्दी नाई लइके जइहैं, तू एकदम निश्चिंत रहो। हाँ, और तुम्हें नास भाई 2 साल पहिले जब कहे रहू कि पिछवारे आयो मिलाई, तो फिर फोनवा से कह दिए हुआ तू तो हम चला आए हुई, तो अब हमें का पता है कि पिछवारे का बुलाए हो तू। अब 2 साल का बात याद रही केहू के? अब भाई बहिन, इहै हुअत है मेहरारू, हैं? मेहरारू ऐसे न जात ही हुअत ही। अब बताओ, 2 साल पहिले हमसे काव कहे रही, हाँ? अब आई गई लोग बस पिछवारे। अब मनावे तो पड़बे करी, 2 साल के बाद आई ही, हाँ? कितना नाई मेहरारू हुए, तब अब का करी, दिमाग लगाई ली। अच्छा छोड़ा ई कुल बात, जाए देउ, पानी नास भाई डूबाई देउ, हैं? उ कान कौन घड़ी रहा, जब तू हमसे कहे रही है, सारे नहीं तो याद ही ना आवत है। हाय, हेलो, हाय, तू बहुत तेज गरमाई गई है, काहे से यही घामे में रह रही। Hello, cold drink P लियो, और पैसा जितना हम ला ही कमाई गई, केहू सिरजे वाला नाई रहा, तू ही का खोजत आइन। हेलो, धई लियो, एका जोगाई लियो, हैं? जोगाई लियो, जाए बक्सा में अपने रख लियो, खुश रहो। हाँ। अरे सही झिनकवा के पापा, हमरे खातिन कोल्ड ड्रिंक लायो, सही में? अब पैसा देवे खातिन हम्मे अगोरत रहो है, एकरे माने अबहिन तू हम्मे प्यार करत हो, हाँ। अब तोहरे विश्वास होई गया ना, तब अब चलो खुश मन से रहो, हेलो ठंडा पी लो, पैसा जाके रखो। तो भाई बहिन, लागत है हमरे झिनकुआ के पापा अबहिनो हम्मे वतने मोहब्बत प्यार करत हिन। हाँ, हमारे गलतफहमी होई गा रहा है। हाँ, चलो गलतफहमी दूर भई। अरे होई गए दिमागवा में उतरे गए होई, हाँ। तो देखो भाई बहिन, जब तक रुपया हाथे में ना आई, तब तक कैसे उतरी गई दिमाग ऐसे ही। अब जब रुपया हाथे में आई गई, तो उतर गए होई दिमाग ऐसे ही। यही हुआ थी मेहरारू का चीज है, बताओ ले। शादी करे तो पछताई, ना करे तो पछताई। शादी के लड्डू ऐसे ही, खाई तो पछताई, सारे के ना खाई तो पछताई। तो चलो भाई बहिन, हम तो जूझते है, तोहरऊ लोग जूझो मरऊ। अब तो जकरे ऊपर ई भार पड़ जाई, तेका तो सही पड़ी। तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो, तो हमरे चैनल के सब्सक्राइब करके बिल्कुल ना भुलावें और लाइक कमेंट जरूर करिए।